अरे नीलम के माई, ओ नीलम के माई। आई गया बुढ़े लौट के। अरे हाँ जानकी, लौट के आई गए और नीलम बिटिया के बियाह तय कइ आएन। का कहा बुढ़े, बिटिया के बियाह हमरे तय कइ आया? ए बाबू, दीदी के बियाह तय होई गा? हाँ आरती बिटिया, तोहरे दीदी के बियाह तय कइ आएन। हे बुढ़े, आज हम बहुत खुशी ही। हमार बात मान के नीलम बिटिया के ताईं रिश्ता देखे तो चला गया। अरे जानकी, काहे चिंता केहे हा? अब तय कइ आएन, बिटिया के बियाह अब होए में देर नाई ना। चिंता काहे न करी बुढ़े अपने बिटियन के? हमार बहिन 35 साल के होई गई, अबहीं बियाह नाई करे के ताईं हमियाती हैं। भाई सोच के डर लागत है, यस ना होए हमार बिटिया कुंवारिन बैठी रहे, बियाह गवन ना होए। ए जानकी, अब चिंता उंता छोड़ दिया, काहे कि अब बिटिया का ससुराल पठावे के ताईं तैयारी करा। हमार भौजी जब देखा तब हमरे ऊपर लाई के भात गिरावत ही। वैसे जानकी, कहाँ गई नीलम बिटिया? हे बाबू, नीलम दीदी गए हैं पेपर दिए। भौजी के ताना सुनत सुनत यही जान लिया हमार पेट भरी गए। बियाह काहे नाई करत ही? हम बस सच्चाई बताई दी अपने भैया भौजी से। ताना मारब छोड़ दे हैं हमार भौजी, लेकिन उनका बहुत दुख हुए, यही से हम सच्चाई छुपावत ही। हे रजनी बुआ, कवन सच्चाई छुपावत है? हमार भतीजिन बहुत हमें मोहाथी, रोई ना नहीं तो। अब पूछताछ शुरू कर दई है, जौन 20 साल से भेद छुपाए ही खुल जाए। हे बुआ। अरे नीलम, आई गए पढ़ के? हाँ बुआ, आई गए पढ़ के, लेकिन कौने भेद के बात करती है? हे नीलम बिटिया, बस जानी न गयो तो बताई देत ही। उ का है ना, भैया तोहार बियाह देख ले हैं। ई का कहती है बुआ? बिना हमसे बताए बाबू हमरी ताईं बियाह देखी आए? हाँ नीलम, तोहार बियाह भैया देखी आए। घर दुआर कहत रहे बढ़िया बाय, और लड़का ठीक है। हे रजनी बुआ, अबहीं हम आगे के पढ़ाई करबे ही, हम बियाह न करबे। हे नीलम, भैया तोहार शादी देख के आवा है, अच्छे न घरे देख के आवा है, हुआँ रोक टोक न रहे, और का कहते हुआँ से पढ़ लिख सकत हो। नहीं बुआ, अबहीं हम बियाह न करब। कहाँ बाटे बाबू? घरम बाटे भैया, जा जौन है पूछ लिया। अम्मा खान बाबू होई गए, तो आखिर नाई पूछे गए हमार बियाह तय कइ आए। भैया हमार कई दिन दोनों बिटियन के बियाह, अपने भारे पाई जाए छुट्टी। है हमहू चाहत ही हमार भैया कभौ कौनो चीज के सुख नाई जानते, बहुत मेहनत किहे हैं। आज अपने बिटियन का पढ़ावत लिखावत हैं। मेरा बेटा बनेगा दूल्हे राजा, दुल्हनिया घर आएगी। काल हमरे बनवारी बेटा के देखवारी होई गए। इहे सोचत ही चट्ट मंगनी पट्ट बियाह कई दी। अबे पतोह हमहू जौन है चूल्हा चौका से छुट्टी पाई, एक रोटी दिए पतोह बनी बनाई, बैठे बैठे खाई, हुकुम चलाई। हमरे मालिक हमियाई गए हैं बियाह करे के ताईं बेटवा के, तो अब तो होइन जाए, 25 साल से इंतजार करत ही। अब जाए के हमरे मालिक हमियाने बनवारी बेटवा के बियाह करे के ताईं। हे अम्मा, भूख लाग है, लावा खाना खाई ली तो। आई गए बेटवा कॉलेज से? हाँ अम्मा, आई गए, खाना ले आवा तो। ए बेटवा, दलिया दरत ही, दर ली, और जा तू लइके खाई लिया खाना। हे अम्मा, अब चली जूता निकाली तो खाना परसी तो खाई, लावा दे दिया खाई ली, जाए के है कोचिंग। अरे बेटवा, आज कोचिंग रहे दिया जाए का? अरे अम्मा, 2 दिन बाद हमार पेपर है, कोचिंग जाब जरूरी है। ए बेटवा, काल आवा रहे जौन बर देखवे देखे तू है, धान चले के है पतोहिया देखे, अते जौन है बार बार कटवाई लेते, दाढ़ी वाढ़ी बनवाई लेते। 20 साल से इंतजार करत ही कि हमार बाबू हमार बियाह कई दिए, लेकिन दान दहेज के लालच में हमार बाबू 25 साल होइगा हमें रंडुआई राखे हैं। हमें लागत है लड़की वाले मजबूत है, तब है हमार बाबू हमार बियाह तय करे हैं। हे अम्मा, ठीक है, अब जात ही दाढ़ी वाढ़ी बनवाई लिए, फेशियल वेशियल करवाई लिए। अरे बेटा, खाना तो खाई लिया। नहीं अम्मा, अब जाई चौराहे पर से लौटी आई, वही लागे आई खाई पी तो वही लागे पढ़ब बाद में। अच्छा जा। यह खबर सुन के हमार बेटवा खुश होइगा। खुश काहे न होई जाए हमार बेटवा, 25 साल के होई गए, लेकिन हमरे मालिक दहेज लिए के ताईं आज तक का हमरे बेटवा के बियाह नाई किहिने। अब समधी मिला है कटकटार, इहे दान दहेज लागत है मजबूते, तब है ताईं करे हैं हमरे मालिक। मलकिन, ए मलकिन। का जी? यह देखा, तू दाल दरे बैठी है। का करी जी, अब बेटवा के बियाह तय होता है, दाल वाल दर के धई ली, नहीं तो चट्ट मंगनी पट्टे बियाह करबा। तुहे हम जानत ही, यही से हम सुबह तो कई लेत ही दाल वाल दर के, जहिया खरीदे के ना पड़े। अरे मलकिन, तू तो समझदार यहा, लेकिन दाल वाल दरब छोड़ा, माई गोहराई दिया, हमें दर लिए। ला बाजार हमरे साथे, पतोहू के ताईं कपड़ा लत्ता लावा जाए। हाँ जी, जा अपने माई के पठाई दिया, आई के दरे, हम तैयार होत ही। हाँ यार, टाइम से ले आवा जाए, बिहाने चले का है पतोहिया देखे, खाली हाथ थोड़ो चलत बानी। हाँ जी, चला सूट सलवार और एक आध ठो साड़ी वाड़ी ले लीन जाए। दाली दरे से छुट्टी पाए ना, जाई पतोहू के ताईं खरीदारी कई लाई। हमें बूढ़ा बुढ़ापी बेरा चकिया हिलावे। अम्मा बाबू से कहिए से कहत ही हमार बियाह ना करा, नौकरी पाई जाई तो वही लागे करा। लेकिन हमार अम्मा बाबू के करिया जे नोच डाई कि बिटिया के बियाह कई दिया, तब है हमार बाबू गए देखे, नाही तो जाते ना हमार बियाह देखे बाबू हमार। हट, हट, वही कर मुँह, वही करा, छोड़ दी घसिया खाई लिया। जाई वही लागे एक आध बोझ कहूँ से और ले आई हरियरी। हे बाबू। का आय आरती? आरती बिटिया? ए बाबू, नीलम दीदी रोवत हैं। अरे आरती बिटिया, काहे के ताईं रोवत हैं? ए बाबू, जब से दीदी सुनी उनके बियाह देखी आया, बिहान अइहैं लड़का वाले देखे, तब्बै से रोवत हैं दीदी। अच्छा, अच्छा, ले हरियरी गाय के दिया, हम जाई देखी त। हमार बिटिया बउरही आहे, बउरही। अरे एक ना एक दिन त ससुरे जाइन का है, माई बाबू खिया थोरो बिटिया के जिंदगी बीतत है, लेकिन के समझावे पगलौ का। दीदी के बियाह के खबर सुन के हमहिन का चिंता होइ गया है। तनी गरीबी में हमार बाबू कैसे करिहैं बियाह? है एक साल और मौका दे देते हमार बाबू पढ़े के ताईं, तो अब के हम जरूर नौकरी पाई जाइत। हे बिटिया। का है बाबू? ई बताओ बिटिया, तुहें अपने बाबू भरोसा है कि नाहीं? ए बाबू, खुद से ज्यादा। और एक बात बताओ नीलम बिटिया, आज तक का जवन कुछ कहे हैं तोहार बाबू तोहरे दुई बहिन के ताईं, कौनो गलत कुछ कहे हैं कि गलत फैसला लेहे हैं? कौनो गलत नाहीं कहे हैं बाबू, ना कौनो गलत फैसला लेहे हैं। तो हे बिटिया, ऐसे विश्वास अपने बाबू के ऊपर बनाए रखा। तोहार बाबू तोहरी ताईं गलत कभो ना करिहैं कौनो चीज। बिहान स्कूल ना जायु, बिहान अइहैं लड़का वाले तुहें देखे। ठीक है बाबू। अरे समधी, पानी पत्ता पी लेहेन। अब भाई पतोहियो देखावा हमारे। हाँ, हाँ समधी, काहे ना, अब्बै बलावत ही बिटिया का। अरे मलकिन, जा आरती बिटिया से कह दिया लइके आवे। ठीक है जी। वैसे समधी नाश्ता वास्ता बढ़िया किहे रहा है। अरे समधी, तो तोहार महानता है, हमार सेवा तोहरे पसंद आई। अरे समधी, हमा बखाने का बात है, प्योर खोवा का बर्फी रही है। हाँ समधी, घरे में भैंस लागत ही चार पाँच ठवर, हमार बिटिया अपने हाथे से बनाए रही। पतोहिया हमार मिठाई उठाई बनावे जानत है, मिठाइया खाबो करी थी, पतोहिया बनावे जाने तो हम चौथे पंचायत बनवाबे करब। नमस्ते ससुर जी, नमस्ते सासू अम्मा। नमस्ते दुल्हन। अब बताओ भाई, यह आए हमारी बिटिया, पसंद है आप सबका? हाँ, हाँ समधी, बिटिया तोहार नीक नहीं है, बस इहे थोड़ के मोटी है। अरे मलकिन चुप रहा, दान दहेज करियरे मिले, मोटी ना है, करिया होत तो बेटवा के बियाह यही के साथे करी। हाँ जी, हमहू के पसंद है लड़की, खाना पीना बनावे जानत है ना नीक नीक। हे दुल्हन, का का जानत हो बनावे? सब चीज जानित है बनावे, चाहे जौन बनवावा हमसे। अच्छा, अरे जौन अब सब खात है अर्गर बर्गर, का कहत है चाउमीन वाउमीन, इहो सब जानत हो? हाँ, हाँ सासू अम्मा, सब जानित है। अरे मोरे मैया, बुढ़वा हमार लाई के दियत नाय, पतोह बनाए के त खवाए घर में। हे दुल्हन, का कहत है उ जानत हो बनावे? पिज्जा उज्जा, इडली उडली? हाँ सासू अम्मा, सब जानित है। लड़की त समझदार लागत है, समझदार होए के वजह से हम इनके मोटाई पर न जाब। यही लड़की हमें पसंद है, यही के साथे हम बियाह करब। अरे जीजू, बताओ, हमार दीदी पसंद है? हाँ साली साहिबा, तोहार दीदी तो हमें पसंद ही नहीं है, लेकिन अपने दीदी से एक दाईं पूछ लिया, हम पसंद है कि नहीं? हाँ, हाँ दुल्हन, हमार बेटौना पसंद है कि नहीं? हाँ बिटिया, पसंद होए तो बतावा, रिश्ता का बात आगे बढ़ाई। जहाँ हमार बाबू कह देइहैं, वहीं चली जाब, काहे कि बाबू के पसंद करी चीज हम दुई बहिन कबो फी नाय लगाएन, तो आज कैसे लगाउब? वाह दुल्हन वाह, कातना बढ़िया संस्कार देहे हैं तोहार माई बाबू। हे ससुर जी, हे सासू अम्मा, एक शर्त पे ई बियाह करे के ताईं हम तैयार हुअब। सबका पसंद बाटन तो। कौन शर्त दुल्हन? इहे शर्त कि हम आगे के पढ़ाई करा चाहब, बियाह होई जाए तब हो। अरे पतोहू, कौन पढ़ाई? हम जज बना चाहत ही पढ़ लिख के ससुर जी। ठीक है पतोहू, हम तुम्हें पढ़ावे के ताईं आगे तैयार ही। तो हमें पढ़ावे के ताईं तैयार बाटे सबही, तो हम ये बियाह के ताईं तैयार यही। अब लड़कियो राजी होई गए, अब बेटवो हमार यही है, पतोहियो बाटे, दान दहेज के कैसे बात करी? कौनो न कौनो दिमाग तो लगवाइन के परी हमका। ए समधी, अब सब तय होई गवा तो कुछ देना लेना के बारे में बात कर लिया। हाँ, हाँ समधी, काहे ना। हे पतोहू, बेटवा से हमरे कुछ बतला चाहत हुआ तो जा बतलाई लिया। नहीं बाबूजी, जौन बात करे के है सामने करब, का अकेले में बतलाई? ए बनवारी बेटवा, तुमका तो कुछ बतलाए का होए, जा तू ही बतलाई लिया। ठीक है बाबू, चला यार, तुमसे कुछ बात करे का है हमका। हे दीदी, चला जीजू बतलाइहैं तुमसे, चला जी। तो समधी, देना लेना के बारे में बात कई लीन जाए। हाँ, हाँ समधी, उहे तो हम तब नहीं तुमसे पूछे ना। कौने चीज के मांग है समधी, बताई दिया, जहिया भाई व्यवस्था करी। ए समधी, ज्यादा ना, 21 लाख रुपया तिलक चढ़ाई दिया। अरे समधी, 21 लाख? कौने वजह से ई इतना डिमांड है? अरे समधी, जानत नाई ना, प्राइमरी स्कूल में हमार बेटवा प्रिंसिपल होइगा। जब तू बियाह देखे गा रहा हमरे घरे, वही दिन हमार बेटवा पेपर दिए गा रहा, लेकिन काल हमरे बेटवा के नौकरी लाग गए सरकारी स्कूल में, प्रिंसिपल होइगा प्रिंसिपल। तो ऐसे दहेज भाई बढ़िन जाए, डिमांड होइगा ऐसे। सरकारी सर्विस नौकरी लड़का करता है तो दान दहेज तो भाई देइन का परे, फ्री में थोड़ा वो अपन बेटवा दे देबे तुमका। हे समधी, जो तिलकिए इतना मांग ले हा, तो और चीज के डिमांड कितना है? अरे समधी, ज्यादा ना, 1 तोला के चैन दे दे हा, और आधा तोला के अंगूठी, बेड, सिंगारदानी, अलमारी, ई बढ़िया कंपनी के होए के चाही, लोकल कंपनी के ना। हाँ समधी, जवन देबा ओका तोहार बिटियवा यूज करे। हम दुई परानी तोह पे सोवे न जाबे, तोहार बिटियवा पहुड़े बैठे, फ्रिज के पानी तोहार बिटिये पिए, अलमारी में कपड़ा तोहार बिटिये धरे, सब ऐसो आराम तोहरे बिटिये के ताईं जौन है मांगत ही सुविधा। हे समधिन, यतनी हिम्मत तो हमरे लगे नाई ना, काहे कि हमरे एक बिटिया अबहीं और ब्याहे का है, बहिन यहाँ है हमार, उ तैयार होए ब्याहे के तो वहू क ब्याह करे का है, तीन तीन लड़की के शादी करे का है। पूरी जेब तो हमारी एक्कै बिटिया के बियाहे में खाली होइ जाए, तो दुई बिटियन के शादी हम कैसे करब? अरे समधी, तो बेइज्जती करे के ताईं अपने दुआरे हमका बलाया है? जब गा रहा देखे वही लागे कहि देता डिमांड ना पूरा कर पाउब, तो का करे आइत हम तोहरे घरे देखे? अरे हमार बेटवा सरकारी स्कूल के प्रिंसिपल है, प्रिंसिपल, 52 जने शादी करे के ताईं तैयार हैं। चला मलकिन, गोहरावा बेटवा का। हे समधी, ऐसे न करा यार, कुछ कम कइ दिया। हे जी, कम नाई कइ देता थोड़ बहुत? ठीक है, 1 लाख रुपया कम करत ही, 20 लाख रुपया चाही। और जौन भाई और बताए ही, यहमा तो कंजूसई न करे दिया। हाँ समधी, नीके घरे करबा भाई की बिटिया के सुख रहे, तो भाई मोट रकमियो लागे। एक दाएं जौन है खर्च कइ के बिटिया बेच देबा तो तोहार बिटिया जिंदगी भर रानी बनी रहे, रानी। ठीक है समधिन, हमें ई रिश्ता मंजूर है। तो ठीक है समधी, घरे पहुँचे पे दिन तारीख निकराई के तो बतौबे। अब भाई जल्दी न पतोहू को लइ जाब अपने घरे। हाँ समधी, घरे के टहल हमसे सपरत ना, तो रहे तो हमें बनाए खवाए एक रोटी। खाना पीना में शिकायत का मौका हमार बिटिया कभौ तुमका दे के ना करे। हमार बिटिया यह जान लिया सब गुण संपन्न है। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। का आय बाबू? बात होई गे दुलहिन से? हाँ बाबू, बतलाए लेहन, हमें बियाहे के ताईं तैयार ही। तो ठीक है समधी, हमरे बेटवा को पसंद है, चलत ही। ठीक है समधी, चला, जय राम। हे भैया, इतनी मोटी रकम दिए के ताईं तो तैयार होई गया, कहाँ से कैसे करबा भैया तू, कैसे जुहौबा? हे बहिनी, चिंता ना करा, सब काम तोहार भाई कइ ले, तू चिंता बिल्कुल ना करा बहिनी। इतना रुपया के व्यवस्था करे का है ना, हम कइ लेबे, चिंता ना करा। बस एक उम्मीद तुहसे करत ही बहिनी, हाथ जोड़ के, तुहू हमियाइ जा बहिनी बियाह करे के ताईं, अपने जितबे तोहार भैया तोहरो हाथ पियर कइ दिया चाहत हैं। हे भैया, जो हमरे भतीजन के बियाह में इतना लागत है, हमार बियाह कहाँ से कइ देबा भैया? हमरे भतीजी के बियाह कइ दिया, हम आपन बियाह ना करब भैया। अरे बहिनी, चिंता ना करा, तोहार भाई तोहरो बियाह कइ दे, तू एक दाईं हमिया तो। ठीक है भैया, सोचब तो बताउब, लेकिन अबहीं बियाह करे के इरादा नाई ना हमारे। ठीक है बहिनी, सोच के बतायो, जाई हम एक आध बोझ घास काट लाई। ठीक है भैया। का रे रजनिया। का आय भौजी? बिटिया के बियाह हमरे ताईं होइगा नीके घरे, दान दहेज तो लगबे करे, तोहार काहे जीव निकरत है? जुहावे के हमरे मनसेधू का है, बिटिया हमारी आए, चाहे दी चाहे न ली, काहे तुम्हें कष्ट होत है? हे भौजी, कष्ट ऐसे होत है, भैया का हम अपने आँखी से देखे यही गरीबी से परेशान होत, ऐसे तकलीफ होती है भौजी। तू ई चाहती है जैसे तू कुंवार बैठी है, अबहीं ले यही घर में बियाहे के ताईं ना हमिया तू, ऐसे हमार बिटिया बैठी रहे, उनके बियाह ना हुए। कान खोल के सुन लिया, अगर हमरे बिटियन के बियाहे में कौनो भेंगी पारियो, तो हमसे खराब केहू ना होए। नाही भौजी, का करे भेंगी पारबे, हम तो खुदे चाहत ही दुइनो भतीजन के हमरे बियाह होई जाए धूमधाम से, बियाह होई जाए। चली गई हो तू ससुरे तो खैहा से छुट्टी पाई, तोहार महतारी बियाह कई के मरी नाई, अरे छाती पर के पीपर छोड़ के गया है। तू ना जनबू भौजी हमका, ना कभौ मान्यू ना मनबू। सच्चाई जौने दिन बताई देब ना, वही दिन विश्वास होई जाए, लेकिन तकलीफ बहुत होए तुमका सबका, यही से हम बतावा नाई चाहत ही। सोचत ही काहे केहू के परेशान करी, उ मुसीबत हम ही झेली, हम ही जवन है सही। हमरा भाई भौजाई और हमरे भतीजन के ऊपर तो कौनो तकलीफ ना जाए, हम ही जानत ही, हम ही जवन है झेली अकेले। 6 महीने बाद। मलकिन, ए मलकिन। का आय जी? अरे यार, चल तू सोनारे खिया से पतोहू के ताईं जेवर वेवर ले आवा जाता है, 2 दिन रहि गा बियाह है। हे जी, देखत हा अबहीं हमें घर दुआर साफ करे का है, और का कहा थे कोठरी वठरी लीपे का है, दुलहिन जे हमार है, उ घर हमें लीपे पोते का है। हे जी, जा बनवारी बेटवा के लइ ले, तुहू जेवर ओवर खरीद लाओ, हमें टाइम नाई ना अबहीं। अरे यार मलकिन, तू मेहरारू हुआ, देख के पतोहू के पसंद कर लइ लेबू, हमरे सब का का उल्टा सीधा लइ आउबे। हाँ, हाँ जी, पतोह हमार जैसे बाय, वैसे भाई नीक नीक जेवरियो चाही। ठीक है फिर, रुका रहा, हम तैयार होइके आवत ही। हे मलकिन, ले 10 लाख रुपया बा, एका संभार के रखियो। हे बुढ़े, 10 लाख रुपया के व्यवस्था भा, अबहीं 10 लाख कमी है, कैसे करबा? हे मलकिन, जवन एनएससी केहे रहेन, बीमा उमा केहे रहेन, सब तुराई डायन, अब कुछो नाय बचा है, हम रुपया के व्यवस्था कैली। ए जी, तो कैसे होए आए? समधी आए जइहें बारात लइके दुआरे पे, कौनो ठनगन न करें। का बताई मलकिन, हम तो इहे अबहीं तक का सोचे रहेन, बीमा के ही वहमा 20 लाख मिल जाए और कुछ भुई जगह ही बेच लिए, बिटिया का बियाह आराम से धूमधाम से कइ दिए, लेकिन बीमा में 5 लाख रुपया मिली, सब तुराए फराए और भुई 5 लाख के बेचन, 10 लाख के व्यवस्था भया है। मन कर्जा भांति सबसे लेहन, ओकर सर सामान लइ लेहन, व्यवस्था नाय होइ पावती है तो का करी मलकिन? अब आए बारात समधी से कहब भाई, नाय व्यवस्था होइ पाई, हाथ गोड़ जोड़ होइ सकत समधी मानिन जाए, बिहाने बारात आवे का, अब कहू त नाय सकित कि रुपया के व्यवस्था नाय होइ पाई हमरे। ए बुढ़े, चिंता न करा, समधी आइ जइहें तो उनसे चुप्पे बताइ देहा। हाँ, हाँ, मलकिन, उहे कहत ही। हमार मन कहत है, चला जाई लुटावन से देखी मिल जाए 2-4 लाख रुपया उधार, तो 14 लाख रुपया चढ़ाई देबे तिलकिया पे। मेहंदी का। मेहंदी का आया है रंग बन्नी के हाथों में, बन्नी हमारी है तारों का तारा, बन्नी हमारी है तारों का तारा, बन्ना है फूल गुलाब बन्नी के हाथों में, बन्ना है फूल गुलाब बन्नी के हाथों में। मेहंदी का खिल उठा रंग बन्नी के हाथों में। पिथरू जैसा गरीब रहे, वस अपने बिटियन का पढ़ाइन लिखाइन, बियाह बढ़िया धूमधाम से करत हैं नीके घरे। लेकिन एक गलती किहे हैं, बहिन के बियाह करे के रहा तो बिटिया करते तो बढ़िया रहा। हे काकी, काहे ऐसे कहती है? हमार भैया तो हमार बियाह करे चाहत रहे, हम खुदे नाय करेन। अरे रजनी बिटिया, तुहका कई लिए के चाही। अब बताओ, भतीजिन के बियाह तोहरे होई जात है, तू यही घर मा कुंवारिन बैठी रहबू। हे काकी, जब हम बियाह करा नाय चाहत ही तो न करब, काहे के जबरदस्ती करती है? फूंका पारे जाए, जा भतारे किहाँ चाहे ना जा। नीलम, डिजाइन अच्छी लगाए ही ना? हे बुआ, जैसे मन कहे लगाई दिया, हमसे न पूछा कुछ। हे दीदी, जीजू को नाव लिख दिया था ही। का नाव है जीजू का? अरे का नाव है दामाद बाबू का? बनवारी नाव है, बनवारी लिख दिया। हाँ हाँ बुआ, ठीक है कहती है, दिल बनाए के यही लिख दिया था ही। बनवारी नीलम, I love you. हाँ आरती, यही लिख दिया। बच्ची हमार आज बाटी, बिहान चली जइहैं, बिहान हमार बच्ची पराई होई जइहैं। हमार बिटिया अबही तक का बियाहे के ताई नाय हमियाती रही, तो हरदम गरियावा बोला करी। आज हमार बच्ची पराई होई जाती है, तो हमरे समझ में आवता है, हमार बच्ची चली जइहैं, तो हमार घर तो सून होई जाए, सून। हलबो तो हमार बच्ची सब कई डावत रही, पढ़ाई लिखाई से लेके गोरू बछरू तक का, खाना पीना तक का हमार बिटिया सब कई डावत रही। हमार बच्ची चली जइहैं, अब हमहिन का करे के परे। जाई देखी हमरे बुढ़े गा रहे पैसा लावे, आए लइके कि नाय। हे दीदी, खूब चटक मेहंदी तोहरे हाथ में चढ़त है। हमें विश्वास होइगा जीजू तुमसे बहुत प्यार करत है। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय गरुड़ध्वजा, मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनोहरि। दुइनो जने सात जनम तक साथे रह्या, एक दूसरे के सुख दुख मा हमेशा साथ रह्या, साथ न छोड़्या। और जवन काम किहा दुइनो जने, एक दूसरे के सलाह रहा बहुत हुआ जरूरी है। जहिया पति पत्नी के जीवन खुशहाली से बीते। हे पंडित जी, वादा करत ही कि हमेशा इनके सुखे दुखे में हम शामिल रहब। इनके मजबूरी का हम आपन मजबूरी समझब, इनके दुख का हम आपन दुख समझब। हाँ पंडित जी, आज से इनके सुखे दुखे के मालिक हम ही। इनके पूरा ध्यान रखब कि इनका कौनो चीज के कमी और कौनो चीज के दुख न होए पावे। सात जन्म तक इनके हम ख्याल रखब। अब दुइनो जने खड़ा होइ जाए फेरा के ताई, फेरा होइ जाए, ओकरे बाद मांगी में सिंदूर पड़ जाए। जिंदगी भर दुइनो जने फिर साथे रहबा और सात जन्म दुइनो जने साथे रहबा। हमरे बिटिया का अच्छे घरे बियाह होइगा, हम बहुत खुश ही। वर वधू के मांग मा अब सिंदूर भरे, अब शादी संपन्न भय। आज से तू दुई जने पति पत्नी हुआ, सात जन्म तक तोहार दुई जने के रिश्ता जुड़िगा। समधी, ओ समधी, अरे यार समधी आवा, बियाह होई गवा दुइनो गेदहरन के। बियाह कई तो देहा हमरे बेटवा के साथे अपने बिटिया के, लेकिन ई बियाह हम मानब ना। मनबा ना? का भवा समधी? काहे इतना गुस्सा में होई गया? गुस्सा के बात करता है, अपने दुआरे बलाए के इज्जत उतारे हमार। अरे हमार बेटवा सरकारी स्कूल में प्रिंसिपल है, प्रिंसिपल, सरकारी सर्विस नौकरी करता है। हीरा है हमार बेटवा, हीरा, और तू कोयला के भाव खरीद ले है। अरे समधी, भवा का, काहे इतना गुस्सा है? बतउबा तो कुछ। अच्छा, खाना मा उहे रसगुल्ला चलवाए देहा, पूड़ी, सब्जी, पनीर उहउ नाय। और चावल के जगह पुलाव वाला चावल नाय, घरे के चाउर चुरवाए देहे यहाँ। राजमा छोला कुछ नाय बना है, सिर्फ अरहर के दाल बनवाए के धराए देहे यहाँ। कुल हमार नाक पछाइल है, खाना कौनो काम के नाय ना। हाँ समधी, अबहीं हमका तू 15 लाख रुपया देहे यहाँ, 5 लाख रुपया जल्दी दिया, नहीं तो यही लागे हम तोहरी बिटिया के मंडप में छोड़ के चला जाब। अरे समधी, ऐसा न कहा, 15 लाख के व्यवस्था होई पाई, लेकिन सामान सब लई लेहे ही। हाँ, सामानो देखे न, कंपनी का मांगे रहे न, लेकिन सब लौ कर लेहे यहाँ। कई दिन चले आए, कई दिन चले सामानो। अरे जवन देते अपने बिटियवे के देते तो है बिटियवे मौज करत। हम ना करीत, लेकिन वहू में गड़बड़ घोटाला किहे यहाँ। हे समधी, अपने जान में जवन दियत ही सब ठीक ठाक दियत ही, और 5 लाख रुपया समधी हम इकट्ठा कई के दई देबे, लेकिन हमरी बिटिया के लई जा। उ का है ना, अब बियाह होई गवा है, बियाहे में गए बाद बिटिया के छोड़ के अगर बारात वाले चला जाए तो वह बाप के कौनो इज्जत नाई रही जात, बिटिया के कौनो इज्जत रही जाए। इहे मनई कहे, न जनी काहे के ताए लड़का वाले मंडप में छोड़ के चला गए। हम कुछ ना जानित, खाना पीना में तो मारे हमार कुल नाक पछाइन लेहा, का कहत है, सामाने मारे सब मूड़ लेहा, और का कहत है, नगद कैश दिए का है, वहू में कंजूसई करत हा। अरे पहिले नहीं बताए देहे होते, हमरे जुरे जुहाए ना, हम भिखारी अही। हे समधी, यस काहे कहत हा यार? अरे पूरी कोशिश करेन कि हम बिटिया का पूरा दहेज दी जितना मांगे हा, लेकिन नाय होई पावा। लेकिन तुहसे वादा करत ही समधी, बियाहे के बाद हम जरूर 5 लाख के व्यवस्था कइ देबे। तो ठीक है, जब दहेज दियबा हमार पूरा, तब तोहार बिटिया विदा कराए के लइ जाब अपने घरे। उठ बेटवा, चल यही लागे चल, दुलहिनी के मंडप में छोड़ के। अरे समधी, हाथ जोड़त ही, तोहरे पैर मा अपन पगड़ी रखत ही, हमरे पगड़ी के लाज राखा समधी, लइ जा हमारी बिटिया विदा कइ के, हमार लाज राखा समधी, इज्जत रखा हमार, लइ जा हमारी बिटिया विदा कइ के, बाद में हम तोहार 5 लाख रुपया दइ देबे, लइ जा समधी। तोहरी पगड़ी का हम लात मारत ही, कभौ न लइ जाब विदा कइ के, जब दइ देबा तब लइके जाब। ए बुढ़ऊ, हमरे बाबू के पगड़ी उछलबा, हैं? पगड़ी उछलबा हमरे बाबू के? अरे हमरे बाबू के महानता है कि तोहरे पैर मा अपन पगड़ी रखे, लेकिन इज्जत न कइ सक्या। आज हमें समझ मा आइगा, तू दहेज के लालचिन जतना है, बिटियन के सम्मान करे नाय जानत्या। बस बिटिया वाले जतने दिए वतने तोहरे सबका कम रहत। अरे अपन घर लुटाए दिए तभो तोहरे सबका कम रहे। हमार बाबू तो बहुत देहे, तभो तोहका कम है बुढ़ऊ। ए समधी, रोक लिया अपने बिटिया के, बहुत होइ गए हमार बेइज्जती। एक तो बराती में ऐसे हमार मारे नाक कटाए देहा, अब तोहार बिटिया इतना अपमान हमार करती है कि हमें बंदूक ताने है। ए बुढ़ऊ, बोले ना नहीं, उड़ाए देब, उड़ाए तुहैं। अब हमार बाबू ना, हम बोलब। हमार बाबू तो महान है, दानवीर है, जौन इतना तुहैं भीख मा दिहिन। अपन बिटिया देहे के बावजूदो इतना तुहैं भीख दिहिन, तभो तोहार ना पेट भरा, भिखारी। रिश्ता तोड़त है। अरे हम यही रिश्ता के खुद थूकत ही, हम तोहरे घरे कभौ न जाबे। सारी जिंदगी कुंवार रहब, लेकिन तोहरे घरे हम कभौ न जाबे। अरे बिटिया, ई का कर दिया बच्ची? नहीं बाबू, आज तू ना बोला। हे दीदी, रख दिया बंदूक दीदी, रख दिया। नहीं छोटकी, हमार बाबू लड़की वाले हुए तो ये बेइज्जती करिहैं, आय? दहेज के ताईं? अरे इनके पेट नाय भरा इतना से, तो हमार बाबू अपन कलेजा निकाल के दे दइहैं, तब इनके दलिद्दरऊ के पेट न भरे। अब कान खोल के सुन लिया, जौन हमार बाबू 15 लाख रुपया तुहैं बरिच्छा चढ़ाए हैं, उ रुपया, और जितना सर सामान खरीदाए हैं 5 लाख के, 20 लाख रुपया हमार खर्च भया है, लाए के दई जा, नाही तो बारात हम हियां से जाए ना दियबे। अरे, ई तो सरासर बेईमानी है। ऊ खर्च होइ गई, ऊ हमरे नाई ना। अब कहाँ से हम लाई? ऐसे तो हमार बबुआ गिड़गिड़ात रहे तोहरे आगे, तोहरे दर्दियाई, उनके पगड़ी के लात मार देहा। हे बुढ़ऊ, जाए के हमार रुपया ला, नाही तो उड़ाए देब, उड़ाए तुहैं। यतना गुरूर, यतना घमंड कि बुढ़ऊ पर गोली तान लिहियो। ठीक है, तुहैं तो यही जान लिया, अपने घर के पतोह ना, नौकरानी ना बनाउब कबो। जात ही तोहरे रुपया के व्यवस्था करब। चल बेटवा, चल। हे बुढ़ऊ, के चले? तू अकेले जाबा रुपया लावे? तोहार बेटवा हियां किडनैप रहे, किडनैप। जब तक हमार रुपया दई ना देबा, तब तक तोहरे बेटवा के छोड़ब ना। जा हमार 20 लाख रुपया लावा, तबे तोहरे बेटवा के छोड़ब। यही रिश्ता का हम खुद थूकत ही, नाय मानित। जात ही, इतना गुरूर ना देखावा। बाबू हमार चला गए। का कहा? का कहा तोहार बाबू जाता है? तू हो जाबा, हैं? उछिन्नी काटू। जो तोहार दलिद्र भिखारी बाप हमरे बाबू के पगड़ी उछालत रहे हैं, तब तोहार मुंह नाय खुला, हैं? तोहार मुंह बरी गा रहा। बाप जाए लाग तो कहत है, बाबू जाता है। अरे हमें छोड़ दिया, हम वैसे नाय कहन, हम ऐसे कहन बाबू जाता है कि उनका प्यार से समझाई दी कि दान दहेज मायने ना रखत है। बस, अब देश का भाषण ना दिया, नहीं तुहू का उड़ाई दियबे। हे बिटिया, छोड़ दे बच्ची, छोड़ दे, छोड़ दे बिटिया। नहीं बाबू, इनका लई चला, लई चला, वही कोठरी में बंद करा। अरे राम, कौने बाप के बिटिया के बियाह में इतना कचाहिन भई होए दहेज के ताईं? नाई जाने ने इतना दलिद्र है सब है, नाही तो अपने बिटिया के बियाह ना करित ही घरे, भले गरीबे घरे पठाई दीत। अरे राम। बाबू, हे बाबू, का होइगा तोका बाबू? बाबू, बाबू, का होइगा बाबू तोका? हे बाबू, बाबू, का होइगा? अरे बिटिया, सीना में बहुत जोर पिराता है, जान पड़ता है हमारी जीव निकल जाए। ए बहिनी, डॉक्टर के लिए फोन लगाओ तो। हाँ दीदी, लगावत ही। हे बाबू, चिंता न करा, छोटकी गया है डॉक्टर के लगे फोन लगावे, ठीक होई जाबा हमार बाबू। अरे राम, हाँ बिटिया, ए बिटिया। ए दीदी, हे बिटिया, हिरासा ना, हिरासा ना बिटिया, ठीक होइ जाबे। लागत है हमहीं कुछ करे के परे। का करें बेचारी, जाई जल्दी, हमहीं कौनो व्यवस्था करी। अरे बिटिया, ओ दुल्हवा भाग गा। भाग जाए दिया काका। अरे भाई, बपो पुतवा लालची है, जीव बचाई के भाग गए। हमार बाबू, अरे बाबू, का होइगा तोका? हे बहिनी, उठाओ, उठाओ, बाबू के लेके चला जाए अस्पताल। उठाओ बहिनी। हाँ दीदी, लेके चला जाए, नहीं अब माई देखिहैं तो उन्हों का हालत खराब जे। अबहीं माई घरे में बाटी में कुछ नहीं जानत। हाँ बहिनी, बताए ना, उठाओ बाबू का। अरे राम, ये दुख हमसे देख नहीं जाता है, अब हम डोलिन जाई। डॉक्टर साहब, देखा, हमारे ससुर जी हुए, का होई गया इनका? ए, तू तो भाग गए रहे। भाग ना गए रहे, डॉक्टर का लावे गए रहे। ए, डॉक्टर साहब, देखा हमरे बाबू का भा है। का भा डॉक्टर साहब, कुछ पता लागे? हे बिटिया, एक छोटा सा हार्ट अटैक आया हुआ है। इनका ध्यान रखो कि कौनो बात का इनका चिंता ना होए, नाही तो कुछ भी होइ सकत है। दवाई लिख देत ही और ओका मंगाए खवाए दिया, ठीक होइ जइहैं। ठीक है डॉक्टर साहब। और चलता ही बिटिया, अबहीं हमें कऊ जगह मरीज देखे का है। डॉक्टर साहब, फीस केतनी भई? 1000 रुपया भई। ले डॉक्टर साहब आपन फीस। ठीक है बेटवा, चलता ही। 5 दिन बाद। हे दामाद बाबू, इतनी सेवा हमारे किहा कि हम ठीक होइ गए न तनी जल्दी। हे बाबू, महतारी बाप के सेवा करे के चाही। हे बेटवा, हमरे समझ में ना आवत, तोहार बाबू इतना लालची हैं। और तू बहुत दाएं मौका पाया, भागा चाहता तो भाग लेत्या, लेकिन नाई गया। और तोहरे अंदर इतनी इंसानियत और इतनी अच्छाई कहाँ से है बेटवा? ए ससुर जी, हमार बाबू अपने जीजा के और का कहत है, अपने सारे के सिखाए में चलता है दान दहेज लिए के ताए। वही सब ही सिखाए हैं, तोहार बेटवा के नौकरी लाग गए, दान दहेज लिया करिए रे। अच्छा, अच्छा, वह तो हम कही, बाप इज्जत नाई करत, अब बेटवा इतना लायक। हे जी, तुमसे कुछ बात करा चाहत है। हे बिटिया, हमार दामाद बहुत नीक है, कौनो अब सजा वजा ना सुनायो। नाही बाबूजी, हमहू जानी गए इनके अच्छाई सच्चाई। बस यही इतनी बात से इनसे हम नाराज रहेन। अब हमारे बाबू का तोहार बाबू पगड़ी उछालत रहे, तब तू कुछ बोले ना। बस यही इतने के ताए हमें नाराजी रही। वो का है ना, आज तक का हम बाबू कभो उल्ट के जवाब नाई देहन, यही से बाबू के सामने हम बोल नाई पाइत है। समझ सकत ही जी, काहे कि तोहार सच्चाई, अच्छाई, काबिलियत हम यही इतने दिन में परख लेहन। अरे यार, इतना विश्वास केहू के ऊपर नाई करा जात। विश्वास तो हमें खुद से ज्यादा तोहरे ऊपर होई गया है, काहे कि एक बेटवा के नाई हमरे बाबू के देखभाल सेवा किहा। भाई आज हमार बाबू ठीक होई के खटिया बैठा है। हे जी, अब जा चाहा अपने घरे तो जा सकत है, काहे कि जौन हमार बाबू देहे हैं, अब रहे दिए देगा, लेकिन ई बियाह हम ना मानब, तोहरे घरे के पतोह कभो ना बनब। हम जबरदस्ती न करब। आज हमरे जिंदगी में सही जीवन साथी आवत रही, हमरे बाबू को लालच के वजह से सब बेकार होई गए। हे बिटिया, दामाद हमारे ठीक है और इनके बाबू में कौनो गलती नाई ना, दान दहेज दुनिया मांगत है तो वो मांगे। बस इतना ना समझे कि अपने घर के हम लक्ष्मी, अपन बिटिया, अपने कलेजा के टुकड़ा दियत ही, वह उतना काफी है। बस धन के लालची है थोड़ा बिटिया बस, और समझियो ठीक है। नहीं बाबू, कुछ भी हुए, लेकिन वही घरे का पतोह हम कबो ना बनब। अरे हम तो वो सपना सजाए रहन, हमार एक माई बाबू छुटिहैं तो एक माई बाबू मिलिहैं। जैसे हम हियाँ गुलजार किहे रहत रहन अपने माई बाबू के साथे रह के, वैसे ससुरे में गुलजार किहे रहब। सास ससुर ना माई बाप समझब। जैसे माई बाबू के सेवा करी थी, वैसे सास ससुर के सेवा करब। कभो पतोह बन के ना, बिटिया बन के रहब अपने सास ससुर के। लेकिन बाबू, हमार ससुर जी कभो जवन है, हमार बाप बन के न रहिहैं, हरदम ससुर रहिहैं। तो ये ससुराल हम नाई चाहित। हे बाबूजी, खुशखबरी है। कौन खुशखबरी बिटिया? अबकी के इंटरव्यू में बाबू हम पास होइ गए। 15 दिन बाद हमार जज नौकरी के ज्वाइनिंग है। हाँ बाबू, दीदी जज बन गई, 15 दिन बाद ज्वाइनिंग करे जइहैं। हाँ, हाँ जी, तोहार मेहनत, तोहार भरोसा रंग लावा। हमही पहिले नाई विश्वास कर। हम तो सोचन हमार बिटिया चार बार फेल होइ चुकी है, अब क्यों फेल हुए? लेकिन दामाद बहुत लकी हैं, इनके गोड़ पड़ते हमरे बिटिया के नौकरी लाग गए, हमार बिटिया जज बन गई। केतना भाग्यशाली हम बाप रहन और केतना भाग्यशाली ससुर रहन, लेकिन अपने जीजा के, अपने सारे के सिखाए हम धन के लालच में पड़ गए। हमार समधी लक्ष्मी अस बिटिया दियत रहे हमका, ओतना का कम रहा। अरे हमारे बेटवा सरकारी नौकरी के प्रिंसिपल है तो पतोह हमारी जज है। ए नीलम, हम बहुत खुश ही जौन तू आज जज बनी गई। हाँ जी, हम जज बनी गए। हमरे बेटवा दमादे के आँखी में प्यार है एक दूसरे के ताई, लेकिन समधी के वजह से रुकावट बन जाता है। हे समधी, हम रुकावट अब ना बनब। अरे समधी, जय राम, चला बैठा। अरे नाही समधी, हम बैठे वाला कर्म नाई किहे ही, बस कुछ बात करे तुमसे आवा ही। बतावा समधी, कवन बात करे आवा है? हे समधी, जो हम गएन रुपया जुहावे, खेत बारी और मेहरारू के चीज बरन सब बेच डाएन, तबहूँ 15 लाख रुपया इकट्ठा नाई कइ पाएन। तो हम समझेन एक बाप दहेज दिए के ताई कितना कष्ट, कितना मुसीबत, कितना पापड़ बेलत है। हमरे समझ मा आइगा समधी, इतने मेहनत से इतना इतना दहेज देहा है, सिर्फ 5 लाख के ताई हम बवाल कइ देहेन। हे समधी, 1 रुपया तोहार हमें नाई चाही, और लावा ही रुपया ओका वापस लिया। अरे नाही समधी, हमें वापस नाई चाही, हम आपन बिटिया तोहरे हियाँ विदा करे के ताई तैयार ही, बस तू लई जा चाहा। हे समधी, ई तो तोहार महानता है, जौन आपन बिटिया विदा करे के ताई तैयार है। इतनी बेइज्जती केहेन तबहूँ, उतना अपमान बेइज्जती करे के ताई हमें माफ कइ दिया समधी। कोनो बात नाई यार, चिंता ना करा, बिटिया के बाप तो हरदम सर झुकाए रहत है लड़का के बाप से। नहीं समधी, गलत आए। अरे तुहका सबका तो सर उठाए रहे के चाही, सर तो हमरे सबका झुकावे के चाही, काहे कि तू अपने घर का लक्ष्मी दिया था हमरे सबका। वाह समधी वाह, इतनी अच्छी विचार तोहार सुन के आज हमार मन गदगद होइगा। हे समधी, हाथ जोड़ के बस एक रिक्वेस्ट है। कौन रिक्वेस्ट समधी? बिटिया तोहार एक शर्त पे हम अपने घरे लई जाबे, अपने घरे के पतोह बनाउब। अब कवन शर्त बाकी रहि गए ससुर जी? ए पतोहू, गुस्सा हुआ, हम सहब है, लेकिन हमार शर्त सुन लिया पहिले। हाँ बताओ समधी। शर्त ई है समधी कि अपनी बिटिया का एक जोड़ा कपड़ा में विदा करा खाली। दान दहेज हमें 1 रुपया नाई चाही, एक चवन्नी नाई चाही, खाली अपने बिटिया के जौन पहिनाए ओढ़ाए के विदा करत हुआ, वही विदा कइ दिया बस। काहे कि हमें अपने गलती पछतावा है और जौन दान दहेज देहे हो, वो वापस करत ही। अरे समधी, तू तो पूरा भगवान होइ गया हमारी ताई, लेकिन जौन दई देहे वका वापस ना लिया। नाही समधी, बस इहे इतनी हमरे ऊपर मेहरबानी कइ दिया, दान दहेज सब वापस लइ लिया, तब हम आपन पतोह लइ जाब। ठीक है समधी, जैसे तोहार पहिले बात मानेन वैसे इहो मानत ही। अरे मलकिन, अब चले के ताई तैयारी है? अब चुप्पे रहा, यही बाबू अम्मा है हमार कजियाए करता है। ए बिटिया, वही घर का पतोह बना चाहत हू, जा चाहत हू, जौन है दामाद बाबू के साथे? हाँ बाबूजी, जो हमार ससुर जी सुधर गए, उनका अपने गलती पछतावा है तो काहे न जा चाहब? अरे मलकिन, तैयारी करा बिटिया विदा करे का। समधियान लायक मिलेगा। ठीक है जी। वाह समधी वाह, जैसे तोहार विचार वैसे तोहरे बिटिया का। यस पतोह पाई के तो हम धन्य होइ गए। बिटिया नाई रही, बिटिया कमी महसूस ना होए, यस पतोह पाई के। जा बिटिया, जा तैयार हुआ, तोहार विदाई करी। ठीक है बाबू। जा बिटिया, खुश रहा अपने ससुरे मा, जैसे नैहर महकाए रहू, चहकाए रहू, वैसे ससुरालो चहकाए महकाए रहू। कभो शिकायत का मौका दिए कोशिश ना होए बिटिया। नहीं बाबू, अपने बिटिया भरोसा रखा, कभो शिकायत दिए का मौका ना दिया अपने बाबू जी का, अपने सासू अम्मा का। कभो ना दइहैं सासू अम्मा शिकायत बाबूजी, अपने बिटिया भरोसा रखा। भरोसा है बिटिया, जा अपने ससुरे। अरे समधी चिंता ना करा, पतोह बनाई के ना, बिटिया बनाई के लई जात ही। भूल चूक होई जाए तो जैसे तू दुई जने माफ करत रहा, वैसे हमहू दुई परानी माई बाप रहब, हमहू माफ करब अपने जौन है बिटिया का। हे बिटिया, जा, समधी बहुत लायक है, कभो तुहें महसूस ना होए कौनो चीज के हुए। ठीक है बाबूजी, अपन ख्याल रख्या, कौनो दिक्कत परेशानी होए तो बताए रहा, चली आउब। ठीक है बिटिया। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। मयके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। जा बिटिया, जा, खुश रहा अपने ससुरे में। हाँ तो भैया बहिनी, हाँ, ई स्टोरी कहानी आप सबका कैसे लाग, एक प्यारा सा कमेंट करके जरूर अपन अपन राय दिया जाए। अगर यही वीडियो से कौनो बाती से ठेस पहुंची होए भैया बहिनी, तहे दिल से माफी चाही थी। मीना देवी सुल्तानपुरिया चैनल का जितना जने नया रहे भैया बहिनी, चैनल सब्सक्राइब कर दहा, बेल आइकन की घंटी प्रेस कर दहा, जहिया कौनो वीडियो डाई तो आप सबके पास सबसे पहले पहुंचे। जैसे प्यार दुलार आशीर्वाद दिया था मीना बहिनी सुल्तानपुरिया चैनल का, वैसे हमेशा देत रहा भैया बहिनी हरो, अपन आशीर्वाद हमेशा बनाए रखे। और यह चैनल पे आप सबके मनोरंजन के ताई और आप सबके खुशी के ताई हर एक वीडियो आवत रहे मेर मेर के। तो मिलब भैया बहिनी हरो कौनो और स्टोरी, कौनो